कहो झिनकू क अम्मा, अब तोहरे रोटी पहिले वाला मजा नाई ना। तुहिन बनाए रहू ना रोटिया? एक हफ्ता से लगातार रोटी जरत है। पता ना, जैसे पहिलवा बनावत रहन वैसे अबहू बनाई थी। पता न तुका काहे जरी जरी लागत है, तुका घर क खनवा वैसे नाई नीक लागत। नहीं, रिसियाए वाली बात ना कहत ही, रिसिया ना। अब्बे हम पहिले ओसे निरहुआ से पूछी थी, सिलेंडर कहाँ से ई भराए के लाइस। ए निरहुआ, कहाँ है निरहू? का भा भैया, का बात है? ई बताओ तै, सिलेंडरवा कहाँ भराए ही? केकरे एजेंसी से भराए ही? यहीं अपने बजरिया में जौन वर्मा के एजेंसिया है, जहाँ से आप भराए के लावत हैं, वहीं से ले आएन है, और का कहूँ से उड़ के लाएन है? वर्मा खिया का है? अतनी घटिया गैस? वर्मा खिया के तो ना हो सकता है। रोटी अच्छी नाई बनत ही, कुल रोटी जरी जरी बनत है। एके मतलब है गैस कहूँ और से या खराब गैस आइ गए है वर्मा खिया। एका उनके हियाँ कहि आया जाए की। भैया, रोटी और गैस के का लेना देना है? गैस से रोटी जरत बरत ना है, हमें पता है रोटिया काहे के जलत है। और सार बतावा काहे के जरत है? तोहार भौजी इतना दिन से रोटी बनावत यहाँ, कब्भौ ना जरी, अब एक हफ्ता से लगातार जरत है। तू बतावा काहे के जरत है? फिर गैस में कमी ना है तो काहे के जरत है? भैया, अतरौ ना जान्या कि भौजी सज धज के नीक सुंदर होई के बैठा थी, भौजी के सुंदरता देख के रोटिया जली जात ही। अरे निरहू भैया, तनी नाई सुंदर हन की रोटी जरी जाए। जाई हम आपन चौवा चांगर देखी, काम धाम करी, तू सब तो यही ठलुआई में लाग रहब्या। कबो कहब्या गैस खराब ही, कबो कहब्या रोटी खराब ही, तोहार सबके तो मिजाजे नाई मिलते। अरे बहरे के भैया जे चाट समोसा खाए लागत है ना, ओका घर का खाना नाई नीक लागत। अब इनके सबके बहरे खाना मुँहे लाग गा है। जाना था भैया लोग, मोटकई के आगे नाय कह सकित हम कि खराबी रोटी बनावत है, नाही तो यह देहिया में एक्कौ हड्डी बचे ना हमार। तो गैसिये वाले के दोषी करार कइ देहन। वर्मा के बहुत उधारी होइ गया है, खाता में बहुत पैसा लिख उठा है, तो उनहू के हमका कौनो न कौनो मेर छोड़े के है। तो यस हम रणनीति अपनाए ही कि सांपो मर जाए और लाठी न टूटे, कौनो मेर बर्मो से छुटकारा पाई और कौनो मेर सिलेंडरो भरावे से छुटकारा पाई, ये चूल्हा पर बनावे। यही लिए ये राजनीति अपनावत है। देखा अब का होत है। बड़के बप्पा, ए बड़के बप्पा। का कलुआ, का है गा? अब तहूँ आए गए मूड खराब करे, का बात है बताओ? आज तो सातवें आसमान पर पारा चढ़ा है, का बात है, काहे रिसियान हा? पुरबहिया से ना मिले पाया का बड़के बप्पा? फालतू के बकवास ना किहा, सीधे मुद्दा पा आवा, बताओ काम का आवा है? तू बिना काम के बड़के बप्पा के ना याद करत्या कब्बो। बप्पा एक काम रहा, उहे साइकिलिया दे देत्या। साइकिल ना देबे उबे, साइकिल वाइकिल ना मिले, चला यहाँ से निकला। दे देते बप्पा, बहुत जरूरी काम रहा, बहुत जरूरी। का काम रहा बतावा? साइकिल का काम है तुम्हें? ये जात है पंचर संचर कइके लाइक सार खड़ा कइ जात है, फिर हम बोला जाई थी दिन भर, जब पंचर बनवावे के पैसा मांगी थी तो मोटकी हमरे ऊपर चढ़त है कि जौन हा रोज तोहार साइकिलिन पंचर हो, यही सार दौड़ाए दौड़ाए के फुलगेनवा के पीछे यही पंचर पुंचर कइके लावत, हम साइकिल ना देब तुहें। बप्पा, सिलेंडर खतम होइ गा है, वह सिलेंडरवा लावे जाए क है। अम्मा, बड़की अम्मा कब्बे से कहत यहाँ कि जा सिलेंडर ले आवा भा, वही ताए जात ही। सिलेंडर? फिर सिलेंडर के बात आइ गे। सिलेंडर के ताए साइकिल ना देब, बिल्कुल ना देब, एकदम ना देब सिलेंडर, बिल्कुल हमरे घरे सिलेंडर ना आई, बिल्कुल ना आई। कहाँ से लउब्या? नहीं, बर्मा खिया से लउबे बप्पा, बर्मा खिया से। बर्मा खिया से तो कतई ना आए, बिल्कुल ना आए, एकदम ना आए। हम कहि देन ना, साइकिल ना देब तो ना देब, दिमाग ना खराब करा, तुरंत चला जा हियाँ से, 1 मिनट ना लगाओ, तुरंत भाग जा हियाँ, निकल हियाँ से, निकल। बप्पा, अतरा काहे जौन हा जरा जात, हमरे ना समझ में आवत है। सिलेंडरे लावे जात है, कौनो अपराध करे जात है? सिलेंडर ना आए तो रोटिया का खाबे? रोटी चूल्हा पर के खाबे, अब गैस पर के रोटी ना खाबे हम, बस बिल्कुल ना खाबे। हम तुम्हें बताए देन ना, गैस पर के रोटी ना खाब, और बर्मा खिया के सिलेंडर के तो बिल्कुल ना खाब। तो चूल्हा बनाई के दे तब तो खाब्या, अब बर्मा का तोहार लिहे ला दे हैं। बर्मा तो बल्कि हजारों रुपया तोहार उधार के यहाँ, कौनो बर्मा घर मा गैस बनावत है, बर्मा खिया के गैस पर रोटी ना खाब्या। एक बात सुना कलुआ, जरे पर नमक ना छिड़का करा। यह सब सिलेंडर पर आवत ही, तेज कई के जलाए के कुल गैस एक हफ्ता में चुकाई दिए थी, और जरी जरी रोटी बना सज धज के बैठा थी, तो इनके सबका सुंदरता देख देख रोटियो जरत है। तो वह जली जली रोटी खाए के मारा हम गैस न भराइबे। अब चूल्हा पर गैस बने, पैसो बचे और गैसो बचे और रोटियो नीक मिले, सोन्हाबो करे। सुंदरता से भैया लोग रोटी जरि जात ही। हमरे घरे हमार बड़की अम्मा अतनी सुंदर हैं, गोल मटोल कोहड़ा ढोल यस हैं। हम अही तो काला तवा जाना, उल्टा तवा अही करियठा। बप्पा हमार सींक यस हैं, अम्मा हमार उड़बैधी हैं, और चाची हमार तनी ठीक ही तो वहू जौन यहाँ जैसे बकलोल ही हन। अब समझ जा कि हमरे हियाँ के सुंदरता से रोटी तक जौन है जरी जरी रहत है, जरी मरी जात हाँ सब, हम सब इतने सुंदर ही। का बताई भैया लोग, तू ही देखा। अरे, ई सब पैसा बचावे के तरीका है, हमरे बप्पा के कंजूसी करे के तरीका है। यस कहि दइहें, मेहररुओ खुश रहिहें कि हम बड़ी सुंदर यही, पैसो बच जाए और बरमा के उधरियो से बच जइहें। आप सब बताइए, देखिए कतरा कंजूस हैं ये।